कई पहिरे तू, वो कई पहिरे तू, वो का पहिरे तू, वो कई पहिरे थे, वो कई पहिरे थे, वो कई पहिरे थे। अरे, अरे बस करा, और? अरे राजू, देखात ना है का? कवन घर दुआर बनवाए है यार, मुड़वो फूट गए। अरे तू का देखात ना है ना, चार ठे लगा है तब। अरे देखात रहा ना, जानिन भिड़ गया बे। भैया। कहाँ सुबेरे सुबेरे दाबे? भैया गुड़ पानी। गुड़ पानी का हो? हैं? तो ठंडी पियास लागे तो गुड़ पानी चाही, जो नहीं है? ऊ ना यार, तू अंग्रेजी अंग्रेजी पढ़े ना, समझते ना। ज्यादा पढ़े है। अरे जौन सब सुबेरो सुबेरो बोलत है। अच्छा, गुड मॉर्निंग। अच्छा, का? Good morning. गुड़ खानी? अरे भाग बहिर खानी, कहाँ से गुड मॉर्निंग? जब ना अंग्रेजी आवत तो हिंदी में राम राम कह लेवा कर। अच्छा ठीक बा, राम राम भैया, राम राम। राम राम भैया, राम राम। और ठीक बा? बढ़िया बा, कहाँ दाबे सुबेरे सुबेरे? कहाँ दाबे है, ऐसे बैठा रहे है। हाँ। बैठे बैठे जू भी आए कि हम कहे चली घूम आई। चला कहूँ घूम आई जाए। केकरे घरे जाबे ठंडिया में? अरे राजू, ठंडी में ना घूमे के चाही। राजू, देखे सोवत रहे, एकदम ठंडी लागत बा। अरे गन्हौरा कहा हाँ? गन्हौरा तू है, हम काहे कही? कहा हाँ? काहे कही हाँ? नहीं कहा हाँ, अब तू बता। गन्हौरा हो गया। ए सुने, ए साइड यूपी ना देखात है, कहाँ है? हाँ, पता तो ना लागत बे राजू, काफी दिन होई गए। चला देखि आई कहाँ है। चला। रिसियान उसियान त ना है? अगरबत्ती तो खरीद ले, मनाई ली है। नहीं, खाली अगरबत्ती ना है। अगरबत्ती, लोहबान, लवांग, कपूर, वही झूर मरचा चार पाँच ठी। और सुलगा दियम नुकुरवा के। चला, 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 तो बढ़िया काम, हम सोचे है बढ़िया। हाँ? बढ़िया सोचे है। हाँ, रिसियान है फुरे। अब उनसे पूछे पता लागे ना। हाँ। कैसे यहाँ खेत उत भरत हमें तो। हाँ, चला देखी तो। चला। चला। कहाँ गए लड़कवे, नाहीं देखात है हमार। कहाँ गया लड़कियों? हियाँ आवा। No, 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 no. अच्छा। नमकीन, हम वाला कुरकुरे ले। अच्छा, अच्छा। अच्छा, तू चॉकलेट लेबे? चला, ठीक बात है। तू का लेबे? हमें टॉफी चाहिए। तुम्हें टॉफी चाही? आ तुम्हें का चाही? हमें नमकीन बिस्कुट चाहिए। तुम्हें नमकीन बिस्कुट चाही? और तुम्हें? नमकीन, इनाम वाला कुरकुरे। इनाम वाला कुरकुरे। तुम्हें का चाही? हमें चॉकलेट ना, नमकीन। आ तुम्हें का चाही? Lollipop biscuit. Lollipop biscuit. तुम्हें का चाही? बिस्कुट। और तुम्हें? नमकीन। नमकीन। और तुम्हें का चाही? बिस्कुट। बिस्कुट। और इनका, तुम्हें का चाही? बिस्कुट। अच्छा, बिस्कुट चाही। चला ठीक बाटे, तोरे सबका हम व्यवस्था करी थई के बिस्कुट उस्कुट के। तोरे सबका नमकीन, केहू के बिस्कुट, केहू के टॉफी, सब चाही है। हाँ। तो एक काम करा, जा एक जने झोला लेहे आवा। हम जा, हम जा, हम जा, हम जा, हम जा, हम जा। अरे चुप, चुप, चुप रह जा, तोरे सभी खाली एक जने जइहैं। ये जाते, अच्छा जा तू झोला लेके आवा। अच्छा। भैया, पूपी है, बैठा है। अरे, पूपी है का? का? यूपी ना भुलाई गए। अच्छा, यूपी ना आया। हाँ, तो का पूपी पूपी करते हैं? भैया यूपी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। भैया, बैठा जा। बैठा हो। अरे, तू बैठा भैया, अरे, बैठा। तो। अरे, बैठा थे हो। केस भैया, रिसियान उसियान है का? ना है, रिसियान उसियान ना है। दिखाई ना पड़ते राजू। अरे, ना, ये नहीं, ये झोला रहे रहे, कुल लड़को, कौनो कहत है टाफी लावा, कौनो कहत है बिस्कुट लावा, कौनो कहत है इनाम वाला नमकीन लावा। तो कौनो कहत हैं उ ही जौन चॉकलेटवा आवत है कि ओका लइके आवा, तो एक लड़के के झोला पठाए, हम कहे, "जा झोला लइके आवा।" गाँव भर के लड़के बटोर लीन है यार। गाँव भर के लड़के हैं, कुल हमार है। कहो भैया। हाँ। ये कुल लड़के तोहार हैं? अब ना तो का पड़ोसी के हैं? हमार न होए तो? पूरे तोहरे हैं? और का झूठ है? अरे राजू, ई कब एतना लड़कवन तू बनाई लिहा यार? राजू, जब बम्बई रहे हैं ना, जब उहे लॉकडाउनवा नाहीं लाग है। हाँ, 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 लॉकडाउन लाग रहा है। हाँ, उहे तब घरा चला आए हैं पैदल। हाँ। और तब से लॉकडाउन में है तो सरकार कहे कि बहरे निकरे जिन, बहरे निकरे जिन। अच्छा। अब घर ही न रह गए, वही लॉकडाउनवा में है कुल तैयार होइ गए। वही लॉकडाउनवा में। हाँ, ई तो ई जान ला कि दोबारा लाग होत तो अवर होइ जात, एक डबल होइ जात। लेकिन तब से लाग नाहीं ने। अभी क्या हुआ, हम परेशान है कि हम काफी केहू बिस्कुट। यक्के लड़कवा, ई मेहररुआ यक्के है। और का दुई ठी बे? तो राजू, इतना जल्दी ना 4G इंटरपेन से ज्यादा तू विकास कर दिया। इंटरनेट। अच्छा, इंटरनेट। हाँ। इंटरनेट से ज्यादा विकास कर दिया। अब काव करी, अब लॉकडाउन के वजह से अब सब ई सब होइ गए ऐसे। कहो, तुमका और कौनो काम ना रहा, ये लड़के बनवे वाला काम करत रहे बस? अब घरे रही के और कौन काम करबे? कौने नस्ल के यार तहार मैडम हई राजू? अरे, हमरे मैडम तब हई, एके डबल कई दे। ए राजू, वहीं तो छेड़े बकरी जानत रहे भाई। छेड़ बकरी? ए, वही साल भर में दो तीन तीन होत है। हाँ, तो लॉकडाउन में पाँच पाँच छः छः होत रहा। भगवान रे भगवान, सुनो थे भैया, एक काम जानते हैं, इनहू बियाह पर अगले महीनवा में। हे भैया, ये सब लगनिया में हमरो बियाह पर गया बा। अरे, तब तो बढ़िया बा, तोहरो पर गया बा। इहे एक ही चीज जाने, बियाहो पर गया, लॉकडाउन लगाहू वाला बा। ए, फार्मूलवा नहीं सिखाए दे भैया, उहे। लॉकडाउनवा लागे तो बताई फार्मूलवा। हाँ, वही आपन वाला सिस्टमवा जवन बा, हमहू के बताई देते हैं। ढेर परिवार रहे, ठीक रहा। और का, ई का बा, झोला ले आई। हाँ। अब झोलम भर के चॉकलेट, टाफी, और कुली कहे हैं, अब झोला भर के ले आई तो सबका खियाई। तो कहो भैया, इतना लड़कवा बनाए कौन फायदा बा, लेकिन इहे बताए द्या। इतना लड़कवा बनाए बड़ी फायदा बाटे। का? एक चीज जानत है, अब भाई स्कूले में जा, हाँ। तो नाव लिखावे। हाँ, हाँ। जानत है, अब दुई लड़के फ्री नाव लिखी जात है के। अच्छा। हाँ। हाँ, वो तो सुने रहे। तो सुने रहे, तो जब 12 ठी होइ जइहैं, हाँ। तो जान ले कि छह के छह फ्री होइ जइहैं। और वजीफा 12 लड़के के लिए थे के। बहुत चालाक है राजू। बहुत चतुर है यार, विकास के साथे साथे फायदो कमात है। और का, और रही बात ड्रेस के, ड्रेस कुल के मिलत है। हाँ। वो कई पहिरे, तू वो कई पहिरे, तू वो का पहिरे, तू वो कई पहिरे थे, वो कई पहिरे थे, वो कई पहिरे थे। अरे बस करा, और? और ये एक फायदा ई होई गे। हाँ। और दूसर फायदा ई बाटे कि अब्बे कौनो कामे उमे रहत है ना, तनिके अब कहि दी कि हे, ये काम कइ दे, तब तक चट से कुल जुट गया। अरे राजू, तहार 12 दिन के काम 12 मिनट में होत है। 12 मिनट में हो जात है के। चिरई अस तो बटवे के कुल चुन लेबे करी। हाँ। और का? हाँ भाई, उहे समझा चिरई ने अब। अरे यार, कपियो कितबिया ऐसे वनके वनके। हाँ, कपियो कितबिया वो कई पढ़ लेत, वो कई पढ़ लेत, वो कई पढ़ लेत। कलम लेबे, एक कई ठौर स्कूल लिख लेत, वो कई लिखे, वो कई लिखे, वो कई लिखे। अरे भैया, बस करा, बस करा फायदा, भाई। फायदा तो बा। सुनत सुनत पास होइ गए राजू। हमरे सब भाई सुनत सुनत पास होइ गए एकदम, जान ले। अरे बस अब तोहार बियाह होए ना, तो वह फार्मूला तोहू अपनावा। फायदवा तो बा। फायदवा बा। जब बियाहवा होए, एक दिन इनका बला के लइ जाब। हाँ। सिखावे ताई का? हाँ, बताई देइहैं ना। हाँ। अरे राजू, फायदे फायदा बतावत है। अब फायदा बा है ये। बा तो। कहो, पूरे राजू जिलवा भरे के नावो तब हेर हेर रखे होबे। राजू, नाव के कहाँ वो हेरे के बात है? अरे, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून, जुलाई, अगस्त, सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर, पूर होइ गए। अकेले बलाए ले हैं राजू। अरे राजू, तू तो सलिया भर अकेले एक्के घरे में बलाए ली है। और का? तो कहो, अच्छा मान ले हम ऐसे करब, हाँ। हम का नाव रखब तब? राजू, नइके पूस, माघ, फागुन, चैत, आषाढ़, बाटे ना कुल। हाँ, नमूद बाटे। हाँ। अबहीं 12 नाव बचा बा। हाँ हो। ओका पेंडिंग में रखे है, जैसे हमरी तोहरी के ना साथी के अगर केहू मिल जाए ना, हाँ, हाँ। तो ओका नमो बताई देबे। नाहीं भैया, इनका बलाइ के लेके जाए के बा, इनसे भैया जानकारी लिए के बा। बात सही कहे। साथे साथे केहो है, बहुत बढ़िया जानकारी देत है राजू। कुछ हेरहिन के न परे, ये अगर बताए देंगे जाए के। पहले नहीं के ले चले। हाँ। तो बियाह कहिए बा? अरे राजू, बियाहवा ये अप्रैलवा में तो परा बा। अरे तब ठीक बा, अप्रैलवा में परा बा, हमहू के लिए चले। हम तू है जब तोहर बरतिया चले ना, हाँ। जब दुल्हा बनबे करबे ना, हाँ, हाँ। हम यही घर ही से फार्मूला तुम्हें बताओ, चला चलबे। अच्छा, रस्तवा भरे में? रस्तवा भरे में है। एडवांस? हाँ, एडवांस में है। जौने उते बे में एक आध दो ठी हो जाए। हाँ, यही आवत आवत एक ठी होइ जाए, बिहान फिर परसों एक ठी होइ जाए। हाँ, इतना तेज? हाँ, इतना तेज तरक्की चले। हाँ। 5G लावत है राजू। राजू, 5G भाई लॉन्च ना हुआ है, 7G लावत है, 7G launch. और का, यही लिए तो हम कहे 5G चालू हो, पहले 7G चालू कइ दीन जाए अपन। लेकिन होए चाहे जवन, यूपी में भैया तब हमरे तोहरे नाव होए। और का? हाँ? हाँ। कहो सही है ना? अरे हमहू तुहू के इनाम मिल जाए। हमहू तुहू के इनाम मिले, सही कहा। और का? अब चल। चल। चल, तो सामान खरीदवा दे, लड़के मन ताई भुखान हैं। हाँ, लड़के का का ले जाबे? Lollipop, biscuit. बतावा, बतावा। टाफी, टाफी। बताए हैं लड़के भाई? हाँ, बताए हैं। अच्छा, चला बता। टाफी, बिस्कुट। हाँ, अब लइका ही है। हाँ, अब लइका ही है। जात है खरीदे। चला, हाँ, चला, खरीदवाई दिया। चला, आवा, चली। चला। जब देखे के होई कॉमेडी, तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।